भाग लिया। घर, सही कहा रे, घर मांग लिया। ए, गाँव वाले! ए, गाँव वाले! तहिन तो कहे कि ये अगले। हम जौन करब उहे करबे का तू? तो का करे, काहे? इनका इतनी बड़ी वहाँ सवार, इनका कुल हगऊ के का गली नाही बा, इनके चूल्हा में हगे बैठी यहाँ। पतोहियऊ, हे पतोहियऊ, कुछ ले आओ तू बना हो छनन मनन त। का बा बरबरात है? अरे बरबरात ना है ना, कुछ छनन मनन बनाया है कुछ? छनन मनन बनाया, खाए बहुत ध्यान है, पहले सीधे जा नहा। 2 महीना तोहका नहाए होइ गया है। त्राहि माम, त्राहि माम, नहा बने। हाँ। कथरी गुदरी कुल गंधात है, 2 महीना से नहाए ना, सारा लकड़ी ताप के बहाई देत है। हाँ? का रे? अबहीं ले तापब का, मर जाता तापब के? जा नहाए आवा तो तापा, अधोटे बिना नहाए खाए वैसे मिले ना। रोज छनन मनन बहुत पेलत रहत हो। हम नहाबे ना। कैसे ना नहाब? उठा पहिले चला, ना नहाबे तो लाके पानी डाल दे ठंडा, तब नहाबे तू। शरम लागत बा, छुअत है हमका। गंधात है, ऐसे जहाँ बैठा रहत है, वहू गंधात रहत है। गंधात बा, हाँ, गंधात बा। भगत कंठी इतना बड़ा लटकाया, नहा धोवे कभो जिन कहा इनका। मन साफ रहता है, तो नहा जाती नहा। हाँ, मन साफ रहे, बतावत है। भगत राम राम करत रही है। हाँ? नहाते ना, चाहे जौन हो जाए। ऐसे ना नहाबे, खाना ना मिले, चला। कैसे ना मिले? जा, मने खा फिर आप। जा। हम बुढ़ा जाए चूल्हा फूकी। फूकबे ना का, कुछ लगबे का? ससुर लागत है। ससुर लागे चला है। ससुर लागत है, ससुर लागत है, चला नहा पहले सीधे उठ के। नहाते ना, कतरा के सोल कैसे का? नहा पहले, कैसे ना नहाबे? तोका बेकार है, बोलाऊ बेकार है, दोना गाड़ू नहीं के, चाहे नहा, चाहे जिन गंधा ही दो नहीं के। ए, हाँ, हाँ, बताओ क्या? ठंडी में नहाई। हाँ, मलिच है। हाँ, तू बहुत माकत या की। तो जब खटोला के माई है ना, बर्बाद कर देबू नहवाई के, मार डालबू तू हमका। पर नहाब न तो धरती आसमान एक हो जाए। हाँ। पतोहियाऊ, ए पतोहियाऊ। का बा, फिर बरबरात है तू? कहा तही, एक डब्बा पानी दे, कोल्ला लाग बा। जब देखा तब इनके पेट खराबी पकड़े रहत है। तो का करी, प्रेशर पकड़ लेता। हाँ। ले आओ डब्बा पानी, जाए कोल्ला करे। बिना नहान धोन के ठंडियन के लाग जाती है। ला, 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 एक डब्बा पानी, जाए कोल्ला करे। ले, ले जा। आ नहा, हग के आया तो अपन नहाया धोया। करे लोटवा कहीं? हाँ, ले जा लोटवा कहीं। देखे ना, इस लोटवा में हग के लगाई दिया। अबकी पियरा बहुत बढ़िया भा बा, लेकिन एहमे लागत हा कौनो कांड डावत हा सारन और हग हग के गांज देत हा सब। आज केउ देखाई गए ना, तो आज समझ लिया उनका गांड हम इस डंडा से पीट के बहा देते हैं। हे बाबा, हे, कहाँ जाता है? कहाँ जाता है? क्या भैया? अरे, हमार खेत आ, हम ही नहीं खेत मालिक। आज आधी कोल्ला करे। ई बतावा। हाँ। एमे पहली बार कांड डावत हा। हाँ, हगे आ बाबा, हम हगे बाटे। ओ बात तू आज फिर आ बाटा, हम ये रखावत है यहाँ। अरे यार, हम कांड ना डाले, हम कोल्ला करे, का कहूँ छिनारा करे, नहीं का हम तो डब बेटा। नहीं, हमरे खेत में ना हगा क्या? हमरे खेत में ना हगा। जा यहाँ से। पहले के आदमी एक खेतन में हगत रहन है। अब लैट्रिन बनवाए बा सरकार, लैट्रिन में हगा, काहे में खेते में आया हगा? लैट्रिन में हमारा कोल्ला नहीं उतरत है। नहीं, हमरे खेत में ना हगा क्या? हमारे एकदम कांड डावत है, पियर से देखा सब टेढ़ होई बा। अरे यार, ना दी, हम ना टेढ़ कर दी नहीं, ठीक बा? के हगे बाबा, हम्मा हगू दे बाटे, के मतलब तुहिन आवत है डेली। हम आज पहले दिन आए ही। नहीं, हम ना जाए, तू हम यहाँ खेते निकरत पहले। कहाँ तही ना? हाँ। ठंडी बहुत यार, इन तही कोल्ला कर ले देता। बुढ़ापा नहीं, आदमी। हगा ना देब हम। हगा ना देब भाई। बुढ़ापा जा तू आदमी। तुम्हारे घरे। अपन उठा लैट्रिन बनाए वाले, उठा हगा। हमरे खेत में ना हगा गया तो का। मारे यहाँ गंदगी मचा दे बाटे। ना हगब, कल के चुदैनी आए हैं। अरे हाँ यार, अरे यहाँ खेत रखावत है यार, इतने यार खेतों में हगा यार, यहाँ निकारत रहे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। पहाड़ का काम का पियरा मारा किनारा कराया बा, का खाए? चल गई बा, भीतर जहाँ वही पाठी जात है, चल दे वहीं कोल्ला करब। चली नाहीं, लीवर कमजोर हो जाए, तो लाल पियर हो जाए, देखती हो जाए। सारे समय जमाने के नहीं, गेहूं भाग जाए, खड़ा गेहूं भागे। यार, पियरा तो थोड़ा दिया तो हम हगे ना देता। ये ना जानता है कि मनई गोबर में बहुत पोटासियम होत है। लेकिन यहाँ बड़ी पाठी बे। ओ दादा, कहाँ, कहाँ, इहाँ कहाँ? अरे तोका और जगह ना मिला राजू, नहीं के तू भिटो ना जा पावता, इहाँ ऊपर ये में आया है यार, हगे। अरे यार, भीटे जाके। अरे यार, ये ऊपरी पाठी जात है इहाँ। देखत है, इतना साफ कीन गया है, ये हगे एक जगह अटे राजू नहीं के। अरे भिटो अब निकर गया होता, नहीं पिछुआ चला गया होता, मार पूरी जगह जंगल खाली है। अच्छा, ई बतावा, हगी ना हम? हम हगे बरे ना मना करते हैं। तब? हमरे कहे मतलब वो पियरवा में चला गया होता, नहीं भिटवा में चला गया होता। पियरवा में तो गए रहे, भोसड़ियों वाला कल किहे का कर हगे आए हैं। अरे मान ले चला, वो मने कह दे कि खेते में हगबे, तो हियाँ ऊपर ये हग देबे राजू नहीं के। अब वही मेहररुओ ना आवत हुई है, ऊपर ही पाथे खातिर 10 गारी देंगे, बताओ नीक लागे तो का? हम पूछत ही, हम पियर नहा के आए, भीतर नहा के आए, एमे जुरान बा, वहीं लाल पियर हो जाए, का करे बुढ़ाई जाए? तो राजू नहीं के तनिक दुई कदम और बढ़िया भिटोब निकल गया। भिटोब निकल तो कुछ समझे के चाही, बतावा, उमर तो है, बीत गया, बुढ़ाई गया, और लड़किया पतो बतावा, यहीं ऊपर ही पाथा थी, और यहाँ के चला जाबे अब। इहू को पाथ नहीं है, इहू को मिला के पाथ नहीं है, कुछ दिन चले। मतलब तो 100 गारी खवैया है। 100 गारी खवैया है, बुढ़ाई जाए, हगे ना देता है। अरे, अब बताओ, हमार कहे बा, बुढ़ाऊ हविना हगे आया, खाना ना मिले, कि तो हग के आया। तू जा, चला जा, हम कहते ही आराम से वहीं भिटो पे आवा, समझा था? लेकिन हियाँ ऊपर ये जिन हगा। चल, रुक जा, हम जाते ही घरे तोहरे बताई थे कि हियाँ ऊपर ही हगबे राजू नहीं किया तो हम ऐसे देखा बाबा, सब 10 गारी खाबे ही, हम जाते ही घरा चला जाए। ए, सुना, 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 हम वहीं चला जाता है भैया। हाँ, ठीक है, हम वहीं चला जाता है। निकरिया भिटो अब निकल लेकिन हमारा शराब बा, तोहरे कोल्ला उतरे ना। जा, बुढ़ापा परेशान करता है जवन। उम्र बीत गई, इनके को बुद्धि नहीं काम करती है। चला, जाना, चला तो गए, चलिए, मुँह घरे दुआरे देखी काम धंधा। न नहावे करब, न खाबे करब। गाँव हमारे लुआ ठवा पे। अरे राम। बुढ़ऊ कोल्लो ना करे का? कोल्लो करे तब मिले, तब कोल्लो करे नहीं, कैसे मिले? का भवा? पियर हम गए, वहाँ कोल्लो ना करे थे। के ना करे दी तो? ओ राम खेलौना दीवा। आ हुआँ भीतर गए, ऊपर ही लाए हो, कोल्ला नाहीं करे दे। कहाँ करी कोल्ला हम? आ, इतनी बड़ी सेवार या कुल पियरा अरहर बोवा चाही, जेकरे खेत में घुसुरी जा। घुसरत रहे, लेकिन घुसरा ही ना जान, जैसे का कहना है, कहाँ जाता, कहाँ जाता? हाँ। अब बुढ़ाई ना जान दिया, नहीं, कमजोर होई के बा। आ, गड़ही रहन चला गा होता है, वो तालाब रहन, सरपतहिया। आ, वही मर बिला जाई गड़हिया में बुड़ के गा। कोल्ला करे के चक्कर में। पानी आ जो तू बूड़ जाता है, लड़के है तू। नहीं का है? बता, बता है। कहाँ जाई आके कोल्ला करे हम? जा, घर में हग लिया। घर, सही कहा था रे, घर में मांग लिया। बिगाड़। ए, गाँव वाले! बैठा, बैठा, तो। ए, गाँव वाले! हाथ है, उनका धोवा ये। टाइम पे कहे कि ये अगले हम जौन करब उहे करबे का तू? तो का करे, काहे? इनका इतनी बड़ी वहाँ सेवार इनका कुल हगऊ के का गली नाही बा, के चूल्हो में हगे बैठी यहाँ। गंधा तार के कर दी का? कर दे, का चला धो धा। ना, ना, ना। ओइसने गंधा तो हम हगू मारे ना के। इतना बहन संस्कार काहे है। की हग नहीं? का बा बाबू? देख ले बेटवा, हमका मारी भाई। काहे बिना मारत ही जाए इनका? इनका खेते भेजे रही का कोल्ला करे के। ओ फलाने कहन कि हमरे खेते में जिन हगा, ते आइन घरे बैठ के हगइ लागी। जब पहिले जा बैठ जा घर का। तो मजाक कर इनका सही सही लाग। बेटवा नहीं कहीं कहीं हगला। अरे तोका कहीं तो तू सही सही ही बैठ गया। तो खेतम गए, खेतम ना हगे, ढंग से का करी? कौन है ना हगे? ओए रामखेलौना के नतीजा। मान ला खेते में तोका जगह ना मिला, इतनी बड़ी रास्ता रही, आरी बगल चला गयो तो गड़हिया कह दिया हगिया। गड़हिया, भिटवा बहु ना हगे देहन। जौन लोग पूछ के बेटा ना बा। भिटवा ना हगे देना, उ जगह ना रास्ता तोका मिली। हमका कहतो ना जगह। लिख के दे बा बेटवा। चला हमका दबावा। चला। जा इनका धोआवा, इनका नहवावा। चला, लेकिन तोहार ई आदत सही ना लागत या, तू लड़कियों से ज्यादा बदतर होइ जाता है। तू बुढ़ापा सारे, तू बुढ़ापा, मेरा जमाना ना रहता। बुढ़ापा तो मिलत तो भी हम। जानता बुढ़ाई जान लीवर कमजोर हो जाता। चला। लीवर कमजोर हो जाए तो का कर, बतावे के चाहिए तो हाथ रहिया कुचुर कुचुर। हाँ, पकौड़ी छान दे, ई बनाई दे, ऊ बनाई दे कहीं है। चला, चला तो मामा। चुप रहो, चुप रहो, चला। माँ को बजे उठावा। अच्छा, ठेल दे, हम चला ना। चला। अच्छा, चुप रहा तू, अपन काम कर। तू बुढ़ाबू, छठन तक माई, बुढ़ाबू। तोरे इस बुढ़वा हेड डालत तू इनका फिर पावा।